ननदी हमार हई छिपकलिया, सखी ननदी हमार हई छिपकलिया। ए जिज्जी, गाना वाना जिन गावा, गउहाँ काटा, नाहीं बूढ़ा तुहिन का छिपकलिया बनाई देइहैं। हाँ। काटत तो हई बहिनी, तू तो मारे हउ जीव के हमरे आफत कई देहे हउ, नाहीं तो गोहूँ काटे आ है, तू तो हमें जैसे काला पानी के सजा दई देहे है। अब गउहाँ मुँह तो काटत नाहीं है कि गावे लागब तो बंद होई जाए। हाँ, हाँ, जिज्जी, गाए रहा, गाए रहा। हमरा सब एक एक पहटा काटी ले गया ना, तोहर वहीं एक्के पहटा चलत बाटे जिज्जी, जानियो? यही गौनई चक्कर। और का हो जिज्जी, तिनची मनोरंजन वनोरंजन करबू ना, तो जल्दी जल्दी गौहा कटे। हम तो कहत हई दखिनहा तहूँ गाओ, तिनची जल्दी जल्दी गौहा कटे। संगीत में बड़ी ताकत हुअत है। हाँ, हाँ, आ है गोहूँ काटे सब जनी तो बैठ के गौनई गावा। अब्बे बूढ़ा देख लेइहैं ना तो बाजा बजाए देइहैं यही खेते में। ई दखिनही बहुत डरपकनी बा जिज्जी। जिज्जी तू गावा, हम पुड़ियावत हई। काटा जाए, गावा जाए, नहीं तो। हो सखी ननदी हमार हई छिपकलिया, हो सखी ननदी हमार हई छिपकलिया। खाना बनावै जब जाई रसोइया, खाना बनावै जब जाई रसोइया, सखी ननदी ढरकावै हमार दलिया, हो सखी ननदी ढरकावै हमार दलिया, हो सखी ननदी हमार हई छिपकलिया। यही मेर हमरे गोहूँ कटे बहिनी, तब तो होइ जाए बेलवा के बियाह। सबके दाई लिहिन, हमरे बही कटतई बा। लागत बा जिज्जी उज्जी डरुआवे के परे, तबे हाली हाली कटिहैं। ए जिज्जी, जिज्जी हो, ए जिज्जी, वह बूढ़ा आवती हैं। अरे मोरी माई रे, कहाँ दखिनही? हे वाह जिज्जी, वाह जमुनिया के पेड़वा कणवा में देखा, हई देखाती नाहीं हई। वही गौहा बा बड़ा बड़ा ना, तबे नाहीं देखात बा। हमरे लागत देखाते बा एकदम साफ। अरे मोरी मैया रे, लाव हाली हाली काटी। अरे काटू ललकी, काटू हाली हाली, बूढ़ा आवती हैं। अब कटिहैं हाली हाली। अरे मोरी माई हो, अरे जिज्जी काटा हाली हाली, नाहीं बूढ़ा कहिहैं भाई, एक्को पहटा नाहीं काटी ने नन, कब का आई हूँ। ई आले, अब केका फोन बाजैला? अरे ललका जिज्जी, फोनवा उठाऊ, तू काहे नाहीं बाजत बा टन टन? अरे दखिनही, हमार नाहीं बाजत बा, जिज्जी के बाजत बा। अरे जिज्जी, फोनवा उठाई लिया, केहू फोन आवत बा तोरे मोबाइल। अरे चुप रहा तू बहिनी, फोन वोन का अपने ऐसे तैसे, हमार गोहूँ काटे दिया, बूढ़ा आवती हैं, बनाई चार बात सुनाई। खूब नीक के डराई गई जिज्जी। अरे जिज्जी, अबहीं बूढ़ा बड़ी दूर ही है, तब लग बतलाई लिया। कौनो इमरजेंसी फोन हुए त, केहू फोन आवे ना त तुरंते उठाई लेके चाही। कौनो दुख बीमार परा रहे, हैबी दैबी परा रहे त। हाँ, दखिनही सही कहत है। बतलाई लिया जिज्जी, तू बतलाई लिया, हम काटत है। हेलो, हेलो, हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भौजी, खुश रहा। का हाल समाचार बा? ई कहन ना कि बिहान टिकनवा हुए, आवे के बाटे। टिकनवा बिहाने हुए भौजी? हाँ बहिनी, टिकनवा बिहाने हुए, आवे के बाटे। अरे मोरी मैया, का बताई भौजी, तू तो जौने कटियम बेटवा के बियाह ठानिउ कि एकदम महादेया लाग बा जान ले हमरे सबके जीव का। ये भाई गोहूँ खेतन में हई जानिउ। अरे जिज्जी, अब का करी, जब पंडित यही सैतिया के दिने बिचारे रहे, त का करबै करी। दसौ दिन पीछे कइ देहे होतू त बढ़िया रहा, काट पीट के छुट्टी दाएं वाएं छुट्टी पाइत, निधर के आपन आइत बियाह करे। त जिज्जी का करी, तोहरे भैया का आगे हमार चलत है, अब जवन कहिन तवन पंडित बिचारिन। अच्छा दीदी, तुहे बताई दिहन, अब फोनवा रखत है, अब बिहान आई जरूर, तनी छोटकी बिट्टी के लगा फोनवा कइ दी। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बा, बताई दिया फोनवा कइ के। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा, सौभाग्यवती भवा। लिया बहिनी, तब नाय त अब बनी। यही में गोहूँ के कटिया भदरानी बाटे, यही में बियाहो भदराएगा। हमरे भौजी के बेटवा के बियाह हुए और टिकना करे के बलावती हैं। ये बूढ़ा हमार पंचर के हैं, गोहूँ काटा, गोहूँ काटा, आ हुआँ भौजी हमार बलउआ पठे हैं, बहिनी चली आवा टिकना करे। का हम करी बहिनी, हमरे कुछ समझ ना आवत। ए जिज्जी, अपने आरी बगल जतना गोहूँ है सब कटि गए, सबके दाई उठा, खाली अपने यही खेते में परा बाट। और का जिज्जी, भाई कलिहाँ बरसा रहा, कौनो खान आज घाम निकरा बा, झुरान बाटे, और जल्दी जल्दी काट के बांध के दाएं वाएं लिया जाए, नहीं फिर से बरसी जाए ना तो यही खेतवा में सरिन जाए। हाँ बहिनी, बतिया तो सही कहती है। लावा अपने दीदी के लगा फोन करी, कहि दी मैं चली जइहैं, चूल्हा उल्हा बने अइहैं, आ हम उहे तेलवाई भतवानी के जाबे बियाहे में, तब लग काटी दाएं छुट्टी होइ जाए। हाँ जिज्जी, बियाहे ले तो छुट्टी मिलिन जाए, तब बियाह में हमरे सब चलब। हाँ ठीक बा, रही जा अपने दीदी के लगा फोनवा कर। हेलो, हाँ बहिनी, दीदी प्रणाम। हाँ प्रणाम बहिनी, खुश रहा। और कहा, का करती है? गोहूँ वहूँ काटी दाएं भई कि नाय? अबहीं कहाँ रे दीदी, अबहीं ये खेतवा में बैठी है हंसिया लइके तीनों देवरान जेठान। कुल कटि गा बा दीदी, 1 बीघा इहे बचा बा, इहे और कटि जाए, फिर बांध के जान ले कुल इकट्ठा कइके दाएं लिया जाए। अच्छा, अबहीं तोहरे नाय दाएं काटी भई है, अबहीं हमरे नाय दाएं काटी भई बा बहिनी। अच्छा हे दीदी, हम ई कहत हई ना, मामा खिया टिकनवा बाटे, त चली जा तू, चूल्हा उल्हा बनाई आउ तू 1 घंटा की ताई। अरे बहिनी, जवन भीड़ तोहरे बा, उहे भीड़ हमरे बा, जानियो। अबहीं और यही गोहूँ खेते में हमहू हई। हमरे गोहूँ बान्हा जात बा बहिनी, थ्रेसर आवे वाला बा, आज हमरे दँवाई जाए। अरे दीदी, तो बिहान जाए के बा ना, बिहान संझा वाले चली जाए दँवाई के। अरे बहिनी, दावत दावत आज रात ही होई जाए, और बिहान सबेरे गोहूँ ढुआई जाए, भूसा ढुआई जाए, बिहान जाने छुट्टी न पाउब एको मिनट का। जानती नहीं हो बहिनी, हम अपने घर का अकेल हई। ए बहिनी, तई तो तीन देवरान जेठानी है, तही ना चली जाती चूल्हा उल्हा बनाया। अरे दीदी, खाली कहाइन कि तई तीन देवरान जेठानी है। हम चली जाब ना तो ये सब पटीदारी करे लगिहैं, कहिहैं कि वो चली गई, हमरे सब काहे काटी अकेले। अकेल है भल बा, लेकिन देवरानी जेठानी में ना पटरी खाती, जानतू ना। तब कैसे होए बहिनी, ना तू जाए पाउबू ना हम जाए पाउब। और छोटकी बहिनी के लगा फोन किहे रहन, उहउ कहत रही कि दीदी, हमार बूढ़ा परेशानी है, बुढ़ऊ परेशान है, हमहू ना आए पाउब। त कैसे ठिकाना होए मामा खिया? हम तो कहते हैं दीदी, जातिन अम्मा का लिया ले जातिन, और मौसी का, दोनों जनी आपन बनाए बनाए देतिन। हाँ, उनके सबका कटिया पिटिया करे के नाई ना। अरे बहिनी, पागल है का? अम्मा मौसी चूल्हा बनावे लायक नहीं है। अच्छा हाँ, हम तो भुलाइन गए रहे। कैसे का होए दीदी, ठिकाना कैसे होए मामी खिया? हम तो कहत रहन तोहार घर नगीचे बाटे, सवारी के रास्ता बाटे, आपन 5 रुपया देतू, झर से पहुँचतू, और बनाई के आपन संझवा चली जातू अपने घरे। हमार देखत है तनी दूर घर बाटे, फिर आई, फिर संझा हो जाए लौटाई मा, और जानती है चार ठो छगड़ी हैं, दुई ठो भैंसी बाटे, अब लड़िका कुल देखती है सब पढ़ाई लिखाई वाले हैं, बड़ी भीड़ बाटे हमरे खिया। हे बहिनी, जैसे तोहरे घरा भीड़ बा, वतने भीड़ हमरे घरा बा जानियो। हम छगड़ी जियाए है, तोहरे दुइये भैंस है, हमरे चार भैंस है। एक काम करा बहिनी, सब काम बंद कई के 1 घंटा ताई तुहू पहुँच जाओ, 1 घंटा ताई हमहू पहुँच जाओ, अब बिट्टू कह देबे 1 घंटा ताई चली आए। चल फिर ठीक बा दीदी, अब बूढ़ा से कही अब तो आई। कहो जीजी, तू चली जाबू ठिकाना करे अपने नैहरे, त हमरे सब गहुआ अकेले काटा। का चाहत यह? हमरे मामा घरे ठिकाना ना हुआ, ई गहुआ काटती रही हम। हाँ, नहीं तो। अब तोहरे नैहरे हुअत ना, तो 10 दिन के अगरिया कूद के चली गई होतू। अब हमरे नैहर परा बा, तो कहती है कि अकेले काटब। सब दिन हम ही काटत पीटत रहन, का अब की तू ही दू जनी कइ लेबू, कुछ होई जाए। नाही जीजी, उ बात ही नाही ना। अब जैसे तू रहतू ना, तनी जल्दी होई जाता है। तो का करी बहिनी, उ तो हमहू जानत है, लेकिन वहू जाब तो जरूरी बाटे। हे जीजी, बताई, चला यही जूनी काट लिया जाए गोहूँ और सबेरे आ काट लिया जाए, ओकरे बाद तीनों जनी तैयार होके चली चला जाए। हाँ, ये बात सही कहत है। हाँ, हाँ, जानत है, हमरे काटे बिना तोहरे सब जनी न कटबू। चला फिर ठीक बा, चली बिहान घूम आई तोहरे सब जनी। हाँ तो जीजी, जब बिहान चले के बा ना तो हाली हाली काटा। का रे भौजी, हमरे सबका आए इतनी देर होई गवा, चाहो नाश्ता हमरे सब कइ लिहन, अब अबहीं दीदी पहुँचबई नाई किहिन, और न छोटकी न अबहीं आई। ए दीदी, आवतिन होइहैं, काहे से त बहिना हम फोन किहे रहन, त कहत रहिन कि कपड़ा छाँटत हई, ये कपड़ा छाँट के फैलाइ दे, ओकरे बाद तैयार होइके आई। आ छोटकियो बिट्टी निकरि गए होई। एक दाईं फोन लगा के मन कहे पूछ लिया, देखा निकरिन कि ना निकरिन। अच्छा ठीक बा, ठीक बा, पूछत है। हाँ दीदी, आवत है कि नाई? अरे बहिनी, तू पहुँचा, हम आवत हई। ओ, देखा, हमका आए 1 घंटा होइगा दीदी, चाय पी लिहन, पकौड़ी खाई लिहन, कब से हम अगोरत है, अबहिन तू देखाई नाई परी। बक झूठ बोलतिया, अबहिन तू निकरी न हुअबू, कब पहिले पहुँची नाई हो, आज पहिले पहुँच जाबू। या, भौजी से बात कराई, तब तोरे विश्वास होए। अच्छा, नाई, नाई, बात ना करा। तो के लइके आए बा, जीजा लइके आए है? नाही, हमरन तीनों देवरान जेठानी आए है सवारी से। अच्छा, अच्छा, भले ले आए उनके दोनों जनी का, बड़ी बढ़िया मनई है। बस बच्ची रख दे फोनो, हमहू पहुँचिन गए, या देख दुआरे आए गए। अरे हाँ, तब दीदी आए गई, छोटकी बच्ची आए गई। भौजी टोकरिया कहाँ बा? ला टोकरी वोकरी निकाल, अब लइके चली हमरे सब। अब हुआँ से माटी लइके आवा जाए, तब वही लागे इनका सब दाना पानी करिहैं, चाय नाश्ता। यही कहत हूँ जीजी, संझा ज्यादा होई गए बाटे, नाई माटी लावत लावत देर होई जाए तो बहुत देर होई जाए चूल्हा उल्हा धरे में। हाँ, काहे से हमरे सबका चूल्हा उल्हा बनाए के जाए के बा घरहूँ, समकेरे निकल जावा जाए जब। का कही बहिनी, घरे जाए के बा, आज घरे वरे ना जाए के बा जानी, तो संझैया पहुँचत ही हैं सब जनी, तो कहत ही हैं रतियो ना रुकब। हे भौजी, जानत है, अबहीं यक्का गोहूँ दावा नाई ना हमरे, अब मौसम देखत हऊ केतना खराब चलत बा, अबहीं काल बरसा है, सारा गोहूँ भीज गवा, बोझ बांध बांध धरा गा रहा। कम से कम बियाह वाले दाएं वाएं के छुट्टी कैली भूसा ऊसा धई के, आ यहीं बाझी रहबे त कहाँ से दाएं पउबे? अच्छा, अच्छा, ठीक बाटे, पहिले चला जवन करे आहे वका करा, मटिया लइके आवा, चूल्हवा बनावत जा। हाँ, अबहीं तीनों बहिन इकट्ठा भइन त लाग तीन चिकी हाथ ठिकाना हो जात। हाँ भौजी, सही कहियो। अरे त बहिनी, पहली सगुन का माटी निकालत है सब जनी, कुछ गौबू वौबू कि वैसे सोने सराय मटिया निकाल लेबू? हाँ, हाँ दीदी, गौती ना, एक आठ गौनैया। आ चुप रह तू बहिनी, हम तो गौनई वनई कुल ज्ञान भुलाए, तोहरे सब जनी गौती ना दे नए जमाना वाली। कौने नदी से निकरी मालिनिया, कवना सा देखो दीदी, हम तो भुलाइन गयन। त का करी दीदी, हमरे माटी वाटी निकाले वाला गौनई ना आवत। तू ही गावा कौनो, नहीं तो हम ऐसे अलई बलई गाउब। सही कही जी। अरे बहिनी, का करी, हमरे सर्दी पकड़ लेहे बा, गटैया बहुत खौसियाती बाटे। तब छोटकी दीदी जवन तोहरे आवे तवन गावा, हाँ नहीं तो। अरे ना सोहै, ना सोहै, ना सोहै राम बिना बिंदी काजरवा, ना सोहै राम। अरे ना सोहै, ना सोहै, ना सोहै राम बिना बिंदी काजरवा, ना सोहै राम। नैहर में सब लोग भरे हैं, अरे नैहर में सब लोग भरे हैं। के खोजे, के खोजे, के खोजे राम बिना बाबा सुख बरवा, के खोजे राम। अरे के खोजे, के खोजे, के खोजे राम बिना बाबा सुख बरवा, के खोजे राम। अरे ना सोहै, ना सोहै, ना सोहै राम बिना बिंदी काजरवा, ना सोहै राम। अरे ना सोहै, ना सोहै, ना सोहै राम बिना बिंदी काजरवा, ना सोहै राम। अरे नैहर में सब लोग भरे हैं, अरे नैहर में सब लोग भरे हैं। अरे के करिहै, के करिहै, के करिहै राम बिना माई आदरवा, के करिहै राम। अरे के करिहै, के करिहै, के करिहै राम बिना माई कादरवा, के करिहै राम। अरे नैहर में सब लोग भरे हैं। का रे दीदी, एहनी नदी तलवा में जैसे जुआ किहइन मारे का, बुलुल बुलुल करत हैं। देख नाहीं चपकि जाए एकाध ठो। अरे चुप रहा तू बहिनी, हियाँ तलवा में कहाँ से जुआकी आइ जाई? अरे नाही भौजी, पहिलवा रहत रही बहुत जुआकी, अबहीं हुई है। देखत नाहीं हो, अपने भैंसिया के पाँच पाँच छह छह ठो एक्कै दाईं छुआ लेती रही। अरे दीदी, अब नाहीं है जुआक उआक, हम निधर के निकारा मटिया। ए बहिनी, एकदम खलवे खलवे के निकारे, बढ़िया चिक्कन चिक्कन माटी, तबने बढ़िया चूल्हा बने। अरे ललका दखिनहा बहिनी, हमरे सब मटिया निकारत है, तो तोहरे दू जनी बैठी हो, कम से कम गौनइये गावा। अरे जीजी, का गाई, हमरे बियाह गीत गवई ना आवत, वह बन्ना वन्ना आवत। अरे बहिनी, गावा गावा, वह बन्निन बन्ना गावा, कुछु गावा। हाँ बहिनी, हमरे सब माटी निकारत है, तोहरे सब खूब गाए रहा झारी झारी। हे दखिनहा, तू ही ना गौतू एकाध ठू, हमरे ध्याने ना आवत बाटे। एक ठू हमरे याद बात है, यूट्यूब में देखे रहन है, वह गाई का? अरे बहिनी, कहूँ देखे हुआ यूट्यूब में, चाहे फेसबुक में, चाहे जहाँ, इंस्टाग्राम से, लेकिन गावा। रात को आ गए चोर, बन्नी की दादी ले गए रे। रात को आ गए चोर, बन्नी की दादी ले गए रे। बन्नी की दादी बड़ी लड़ाकू, अरे बन्नी की दादी बड़ी लड़ाकू, अरे बन्नी की दादी बड़ी लड़ाकू। अरे डर गए सारे चोर, बन्नी की दादी ले गए रे। हाँ, डर गए सारे चोर, बन्नी की दादी ले गए रे। ए दीदी, हे जैसे मछरी बुलकती है यही में, चल पकड़ लिया जाए। ए बहिनी, अब जवन करे आई तवन कर, तू मछरी उछरी पकड़ी बाद में। हे नहीं तो अबहीं एक्का मुट्ठी माटी निकाली ना है, मछरी पकड़े जाती। अरे बहिनी, तू सब जनी फिर बंद कइ दिहु गौनइया। हमरे बेटवा के बियाह हुआ, एक तिनची गावा खूब तगड़े मा। हाँ बहिनी, गावा गावा, नेग चार ना दिही भौजी तगड़े मा ना तो बताऊ, जौन खूब गवावती है। अरे बहिनी, नेग चार त लियाबू का हुआ, हमार घर दुआर लइ जाबू, जवन मांगबू तवन दियबे करबे। ऐसा ना कहा भौजी, जवन मांगब तवन दियबू। तीन तीन जनी है, तीन तीन कहाँ, पाँच जनी है, तीन जनी अस और ललकी दखिनाही मिलके पाँच जनी होइ गए। सोच समझ के कहियो। हाँ भौजी, ऐसा ना हुआ कि भारी पड़ जाए। अरे बहिनी, जवन हमरे आटे जुरे तवन सब जनी के दियबै। हाँ, तू सब जनी खुशी मना के जवन करे के बा करा, गावा बजावा करा, जवन लिए क होए, जवन पावे क होए, पउबे करबे। सात बचनों की लाज बचाना, बन्ना हरदम साथ निभाना। सात बचनों की लाज बचाना, बन्ना हरदम साथ निभाना। कभी मम्मी का प्यार, कभी पापा का प्यार, ओ कभी मम्मी का प्यार, कभी पापा का प्यार, ओ कभी भैया सा लाड जताना, बन्ना हरदम साथ निभाना। ओ कभी भैया सा लाड जताना, बन्ना हरदम साथ निभाना। हो सात बचनों की लाज बचाना, बन्ना हरदम साथ निभाना। ओ सात बचनों की लाज बचाना, बन्ना हरदम साथ निभाना। अब गाय दिन लगिन दीदी, नाय गाई एक्को गौनई। घबरा जिन दीदी, जब तोहरे बेटा के बियाह परे ना, त हमहू बलौबू ना, त हमहू ना गाउब। कह देब हमार गटई खराब। अरे भौजी, हम झूठ नाय बोलत ही, सही हमार गटइया खराब बा। हाँ, हाँ, हम जानत हई केतनी खराब बाटे। अब्बे पतोहिया झगड़ा करे के हो त भल निकरत आवाज। अरे भाग तू बहिनी, तुहू गजब बात कहू। अच्छा, जब एतना चिरौरी करत हऊ त गाय दियत हई, लिया। हो मेरा बन्ना बड़ा होशियार, बन्नी चुलबुलिया। हो मेरा बन्ना बड़ा होशियार, बन्नी चुलबुलिया। मेरे बन्ने के चंदन सो है, मेरे बन्ने के चंदन सो, चंदन सो है, टीका सो है, मेरी बन्नी के सोहेला हार, बन्नी चुलबुलिया। हो मेरी बन्नी के सोहेला हार, बन्नी चुलबुलिया। अरे तो भौजी, कुछ निया का चार दियाबू, मटिया काढ़त है कि वैसे कढ़ा लेबू मटिया? हाँ, हाँ, एम का तीन चिनिया के चार दिया कुछ, 1000-500। अरे बहिनी, मटिया लइके चला, चूल्हा उल्हा बनावा, टीका टाका, तब न निया के चार दी। अब यही तलवा में निया के चार लेबू। और का, पहिला सगुन तलवा में चाही, यही में दिया। हिसाब से दियो, पाँच जनी हई। हाँ, तौने सबका बराबर बराबर आई। हाँ, और का भौजी, सबका बराबर बराबर दिया। ए भौजी, हमरे सबका चाहे कमई दियो, लेकिन इनके तीनों जनी बराबर आई दियो। हाँ। अरे काहे बहिनी, तोरे सबका काहे कम दिए? जैसे हमरे सब बहिन, वैसे तुहू सब जनी बहिन। और का, देवरानी हुआ तो लाई है नैहरे, जतने हमार आदर बा बहिनी, वतने तोहरा बाटे, जतने हमार हक बा, वतने तोहरा बा। चिंता जिन की। अब भौजी के ऊपर इतना सिला ना, भौजी पैसा वाली है, हाँ। अब बहिनी करिए 500-500 का खरखरा हुआ नोट। जा दीदी, तू तो ऐस कहत है जैसे कि देखत है तनी खर्चा भी अभी आए में वैसे एकदम हालत टाइट भई बा। अच्छा बस करा भौजी, बस करा, अब रौना ना रुआवा, है नाही त। हाँ, मारे नोखे बेटवा के बियाह करती हैं तो रौना रुआवती हैं। देखो दिया नहीं चल नहीं कह दिया कि सोझे कह दिया नहीं। अरे ये कह दइया हम मान लेबै। हाँ, जब बेटवा के बियाह ठाने हैं तो ना जानत है नेग चाल लागे। अरे चुप रहा बहिनी, भौजी बनारस से साड़ी मंगाए बा अपने सबकी ताईं। अच्छा, साड़ी वाड़ी तू पहले देख लियो दीदी? अरे नाही बहिनी, देखे नाही है, जब पठावती रही ना, मंगवावत रही साड़िया ना, तब वह हमरे लगा फोन किहे रही। साड़ी वाड़ी से काम ना चले, एक साड़ी तो चाहे जहाँ जा मिल जात है, नेग चार तगड़े मिले चाही भौजी, बताए देत है। और का, लास्ट बेटवा के बियाह करती हैं और बढ़िया तगड़े नेग चार लेबे करा जाए। अरे बहिनी, तू सब जनी काहे घबराती है? जौन हमरे आटे जुरे देबे सब जनी का, टेंशन ना ले। टेंशन हम ना लियत है भौजी, हमरे सब ना टेंशन लियत ही, टेंशन लिया तू। हाँ, काहे से नेग चार जुहावे के बा तू का? हमरे सब त करबे करब, लावा भूजब, लावा भुजाई तगड़े में लियब, चूल्हा पारब, चूल्हा पराई लियब तगड़े। ए बहिनी, 10,000 दे देबे इकट्ठे, सब जनी बांट लिहे। चला ठीक बा भौजी, तब तो बढ़िया बाटे। 10,000 में पाँचों जनी बराबर बराबर बांट लियब। और सुना, बधउआ घुमावे लाए, बधउआ बुक करे है। अरे बहिनी, हम डीजे बुक करे रहन त का करे बधउआ धउआ बुक करे लागे? अरे का तोहार बेटा हुए त हमरे सबका न कुछ हुए, हमरे सबका भतीज हुए, हमरे सबका शौक बा। केतना दिन से लखत रहन भतीजे के बियाह हुए, भतीजे के बियाह हुए, बधउआ घुमाई। पूरे गाँव में बांटे है 100-50, जब ना घुमाओ बधउआ त कहाँ से मिले? और का भौजी, बहुत दिन के बाद अपने बियाह पारा बाटे, पूरे गाँव बधउआ घुमावा, जवन दे हो जौने वसूली उठा। हाँ बहिनी, ठीक है कहती है, ठीक बा, फिर बधउआ घुमाए। हाँ, बधउआ लाओ भौजी, और जितना नेग चार मिले सब हमरे सब का है। अरे बहिनी, तोहरे सब जनी लेबू, का हुआ तोहरे सबका नेगवा चारवा हम ले लेबा। चला तब तो बढ़िया बारे बहिनी, अब की बियाह में तगड़े में कमाई हो जाए। और का, नैहर में बियाह परत तब जान ले कमाई होबे का।